उठाई ले जाए। ते का बार बार घरवा में लिया जात हुए रे? अरे पतोहिया, एक चांस दे दे, ते का करे, हमें गुस्सा थई। अब देख, ते खाली एक दाईं और तनका लाइट दिखाओ ना, कहीं जाने ना, अब की एकदम जरूर चालू कर देबे हम। ते का चालू कर देबे? हमार भतार रहल, रोज चालू करत रहल, लेकिन तोरे बस के ना बाटे। अब तोर हड्डी उड्डी खतम होए वाला, अब ते जवान ना रह गला। अरे नाही, नाही, हम अपने ना अंदरवा ट्रांसफार्मर फिट करवाई के आई है, लेकिन का करी, लागत आज चार्ज नाई करे है ना, तनका चार्ज कर लेबै तो। हाँ, तो ब्लास्ट हो जाए, चार्ज करे जाता भगवती माई ले जातो हैं। आखिर ई बताओ, जब बेटवा गए परदेस त हमही चालू करब ना, और के आए चालू कराए? तोरे बस के ना, एक बारी ना, हजार बारी कहत है, त हमार इंजन ना चालू कर पइबे, और ना चला पइबे। अरे, त एक दाईं कोशिश कर, चल, आओ, एक दाईं कोशिश करवा ले, चल। अरे, भगवती माई ले जाए, का चालू करबे रे? आज जब तोसे चलुए ना होई, त एक बार का, 10 बारी करबे, तबो ना चालू होई। ना चालू होई? नहीं। कौनो बात ना है। अब मतलब हमें रामदयालगंज ठीका पे जाए के होए, तब वहाँ से अपन इंजन चार्ज करके लेके आए, तब तोर इंजन चालू करे। रामदयालगंज ठीका पे जाबे? हाँ। अब पी के अइबे तब बौराबे। हाँ? बौराब ना, चालू करब तोर इंजन एकदम तगड़ा वाला, त टेंशन जिन ले। हाँ, जानी जात है, आवत है। अरे बुढ़वा भगवती माई ले जा, तोके ई बताओ, तोरे चक्कर में ने एकदम जी ना पावत हिला, पूरा घरे, पूरा गाँव में हमके एकदम परेशान करके धर देले बाटे। ई बुढ़वा मरियो ना जाता कि एकर तेरही करवाई के हट जाई हम। कैसे हो बहिनी, कैसे तो तोरा हल्ला होता? अरे बहिनी, का बताई, बुढ़वा खाली इंजन चालू करे बेटा, इंजन ना चालू कर पावत है, एकर जोश ओश ना रहेगा ना हुए। बाप रे, इतनी बड़ी तू छिनार हो, भतार का भेज दो परदेस, जब बुढ़वा से इंजन चालू करवावे के रहा था। हे बहिनी, ढेर जिन बोला, ठीक बाटे, हमार भतार बम्बई गल बाटे, बुढ़वा हमार बाटे। कैसा हल्ला करत हो लोगन? अरे। अरे बहिनी, बुढ़वा से इंजन चालू करवा के भतार भेज के बाहर है। सच्ची में? समझू, इतनी बड़ी छिनार हो गई। पूरा गौवा नहीं आवत होई। अइबे करी। अरे उ भगवती माई ले जाई, पूरा गौवा जाए के अनोर कह देई। त हाँ? कुल काम करत हो त करबे करी सब ना। हाँ, त करवाइब ने, बुढ़वा हमार बाटे, इंजन हमार, हम चाहे जितना चालू करवाई, तो लोगन से का मतलब? एक काम करे, गाँव में से बाहरे जाओ ही, इंजन चालू करो, जब उनका तवन कराओ ही। हाँ, त काहे गाँव में से जल्दी जल्दी बाल बे। बाथरूम पिछवा बना हो ना, थकबे करे जाए। हाँ? भौजी, इंजन चालू करे का? एक मिनट, भौजी। तुरंत बाल। तो इंजन चालू कर का बांधा था, छोड़े ना है ना। ए बहिनी, तू कौन इंजन सोचत हऊ हो? तो जो तू कहू है, वो उहे चालू करे कर ना। घंटवा नहीं खाएगा। हाँ भैया, तू सुनत है, तो तू आवता का है लालू कक्का घरवा? अरे, का तू जरे का लिया जा, ज्यादा कंजूस। भौजी। सवार हो, चला। अरे, बुढ़वा खाली इंजन चालू करे के जनरेटर, आवत है। जनरेटर कहीं चालू करे के बुढ़वा भाग के गल, काले तोरे बस के ना आवे, तबो का गल का था पी के आई, तब जनरेटरवा चालू करब। पहले ही कक्का, गजोधर कक्का सब जने आवत है। हे भंटाऊ। नटवा नहीं त, ई बता पहले, हम बलत करिए आवत हन तब हाँ, वो बलत करिए आवत हन। त आइया बलात्कारी त का करिए? आए मारा बनकर गणिये फाट जाई। हम जनरेटर चालू करे बिना बुढ़वा कहत रहली है। दातली की हम थई थे तुल्लो ना तई पाए, तो ना तई एकदम चिल्ला लो, हम सोची का होई तो भौजी के। एकदम दादा, अब यार तू आऊ। अरे गंगा वाले पूरा आवत है, आवत है, मेला आवा। सब आवत है, चला हमने भाग चले, चला। अरे बहिनी, अब सबसे बहिनी, उन्हीं बढ़िया चलता है। तू थप चला, हम आवत है। पूरा बदनाम करके छोड़ी। अरे तो छिनरावा के ले ही इंजन चालू करे लागे, देखा। हे, तू जा अपन काम करा, ठीक है ना? ढेर ज्यादा ना पटर पटर जिन बोलिया। हमार बात सुना, हाँ। तू तो फंस गया हुआ अब। हाँ। अब फंस गया ना, इंजन चालू, इन्हन पादल मेहलालू दहा लई है ना, थपके घाले में ना आद लदई है आद। समझू, हमले दांतू, इन्हन दोनों मिले ना, हमले पेले में गोबर फेंकत फेंकत हमार पेल पूरा धुलवाई नहीं, इन्हन ते बहुत खराब है, इन झगड़ा बहुत तेज करत ही। हे गजोधर, अब का करी, बुढ़वा गाना पी के आई ता तलबू थुना, हाँ। हम तोहे कहानी बतावत है ना, नहीं था नहीं ना, यही ते बाले में, पेलवाई के बाले में झगड़ा भला है, तब हम काते नहीं ने, तेनहन हम दोबर लिया लिया, लोद फेंकत रही, लोद फेंकत रही, पेल धुलाई के अपने दिल दे, और लेहन मेहलालू है, पूरे गाँव में बताए थे, तोहार नाम बदनाम तई है। सबसे पहले तू यहाँ से दौला और जाए के नन दोनों मेहलालू के मुँहे पे टेप लगावा, तब जाए के बाद तोहार फलियाए। तू नहीं एकदम सही कहा था हुआ। हाँ भौजी, नहीं तो उल्टा सीधा बात नन थमनिए, और तोहार बुढ़वा तहाँ दा है। अरे हमार बुढ़वा गला पिए, पी के काले से आई तो इंजन चालू करब, जनरेटरवा लाइट ना रहा, एकदम पसीना पसीना देखत ना हो, गर्मी बहुत बा। तो ओके थोड़ा तला हम तालू तई देत हई, ओते आवई तो ओते बोलबा दिन कलू तू कूद, तला तोहल इंदन तालू तई देत हई हम। आवा। कैसे हमरे घरवा में हमार इंजन चालू कर ले जात रे? अले भौजी गदा भऊ, ओतल ना लादा त हमें ना दौन दंदा तलावे वाला होत है, हाँ? ओमा तेल लोद ना दल तू, तबे तो बुढ़वा ताली ना कइ पाएत। ओमा पहिले तेल डाला कला लोद, डाले के बाद ओके एक दुई फेलवा ऐथे, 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 ऐथे घुमावा कला, हाँ। तब तालू होए। तू तो गदबई हऊ, और तू यही बैठी हऊ ना, अब तो हम इत्ते बात तहब, थाई में तोहार इंदन ना तालू होता, बुढ़वा कौनो गलती ना हो, तू इत्ते टाइम तला, अब यहाँ टाइम पास दिन कला हम ले पास, तू यहाँ से निकला पहिले दा भौजी की यहाँ, वो नहीं थपके लोका तुलन, नहीं तो हाल त हालत खराब हो जाए। और हाँ, टमाटरा के पहिले लोग लू, उथलवा नान भले पहले, नहीं, नहीं, रुका, हम जाते टमाटर से पहले मिलब, ओकरे बाद ओके लतियाई, हाँ, ओकरे बाद कहब जे दोनों मिलन के बोला के लेके आओ। हाँ, नहीं तो उ ना तुरंते जाए गाँव भर दौलत, दौलत उ कहे। तू यही रहा, हम आवत हिला। हाँ, ठीक है, जा। तब तक दवन थमाल रखे वहीं तलते तोला आई ले भाई। ए यार, तू सुबह आवता काहे ने? एकदम सच्ची घटना हो, तू आवा बस। पागल चो, सारे तो ये कहा थी ना आवे के? हाँ, आवा, जल्दी आवा, आवा, एकदम सही घटना बाटे। जौन ते कहत रहे, उहे बतिया बा। भगवती माई ले जा। हाँ, हेलो, हेलो। हाँ, तो यार, हम भौजी मिल गए, आओ, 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 आओ। आवा, सब जने आवा, आवा, सब जने मिलके इंजन चालू करा हमार, ने? एकदम बुलाए भाई, आओ तो चालू करे ना, उठाओ। एक बारी ना, हजार बेरी कहा थिला, देख, दिमाग जिन खराब करा टमाटर हमार, ठीक है ना? दिमाग खराब है तोहार, दिमाग तोरे खानदान खराब होय, हमरे काई खराब होय? हाँ, तो हमारे खानदान का खराब होय, तो तू का करे खराब करता सबको बोला बोलाए के? तोहार ठीक करावे बदे। हमार ठीक करावे बिदा? हाँ। हाँ? हाँ। तू हमार ठीक करवा पइबा? ठीक तो हो जाबे करे। तोरे चक्कर में, तोरे चक्कर में आज बुढ़वा हमार घरे से गोले। करे? कक्का। करे मौसी के लेल गले जा। कक्का। ते एके बोला है, एके बोला है, बच्चो सरे कक्का। की चालू के पाए का तोर इंजन रे? हाँ? ए बुढ़वा नहीं तो भगवती माई ले जाता पी के आगे लेना। ए पतोहिया, तो टेंशन जिन ले। कक्का। जब तक तोर बुढ़वा जिंदा है ना, इधर आ रे। ऐसा छोट मोट लड़किन के जरूरत ना है, जानी? सुन पहले हमार बार बार बुलाए है। सुन, सुन हमार कहानी सुन, इधर आओ सुन। चार पहलवान हमरे से 5 फीट बड़ा रहेन, ना? 5, कितना रहेन? 5। 5 फीट बड़ा रहेन और उन्हन के देह हाथी से ज्यादा मोट। कितना से मोट? हाथी से ज्यादा मोट। हाथी से। और उन्हन खेत जवन जोतार रहा ना, हाँ। वही में पचैया के दिन होत रहा कुश्ती। का होत रहा? कुश्ती। कुश्ती होत रहा। और हम एहर से, एहर से, एहर से। हाँ, एहर से। हाँ, एहर से, हाँ। एहर से, ओकरे बाद जौन वहाँ के मेन रहा, जौन पैसा देत है, कितना लगाए रहा, कितना दाम लगाए रहा? 10-20 रुपया लगाए और कितना लगाए? पागल है, कितना लगाए रहा? 1 लाख। 1 लाख ना, 1 रुपया। हाँ। 1 रुपया दाम लगाए रहा। कहेस का कही जात, उस जमाने में 1 रुपया मालूम हो, 1 लाख के बराबर, तैसे ही कही 1 लाख। 1 रुपया पे लगा रहा, कहेस कि जे एक पहलवान के टांग उठाए खाली इधर से उधर कइ दे ना, ओके 1 रुपया इनाम दे। कितना इनाम? 1 रुपया। 1 रुपया। और हम, एक मिनट, हम जब आपन ना, सुन, छोड़, छोड़, पहले छोड़ के पीछे जाते हैं ना। पहले छोड़। सुन, तो ये कहानी तही सुना देते। तब ओकरे बाद कहेन जे गोड़ उठा के इधर से उधर कइ दे ना, ओके हम जानते, एक मिनट, हाँ, अरे हम समरा है, समरा। समरा है ना? ओके का कह जात 1 रुपया मिले, और हम जानते का करे, ऐसे गए और ये भगवती माई ले जा, हमार गोड़वा का उठावत है रे कोढ़िया? अरे मतलब ओकर उठाए के बाद हमें तुरंते ख्याल आई, हम कहे छोड़ी छोट मोट पहलवान ना, चारों मिला के तोहने भेज, चारों के मिला के? चार मिला के। चार मिला के हम कहे भेज, देख तब हम तोहन के कैसे बताई थे और चारों जने के चारों चित्त करब हम। और कितने के दाम लगा रहा? 1 रुपया। 1 रुपया, 1 रुपया के दाम लगा रहा। ओकरे बाद हम आपन लुंगी ऐसे उठाए, ऐसे, और ऐसे बांधे के बाद जानती का करे, ऐसे जंघा पे एकदम ऐसे ठोक के। भगवती माई ले जाए बुढ़वा कनचुतवा, नहीं तो ई बताओ, तैं चार उंगलन के पकड़बे, तैं चार उंगलन के ठोकले रहले, आय? पहले पूरा कहानी सुन। हाँ, सुना। चारों मिला के जब हम ऐसे पकड़े ना, हाँ? ओकरे बाद उन्हन चारों मिला भोसड़ी वाले हम्मे कान्हे बैठा के ले जाके नदी में फेंक देहन। और ई जान ले, अगर वही दिन हम्मे नदी में न फेंके होतेन, तो चारों जने के मार के और 1 रुपया के इनाम जीत के आई होई। अरे। जान ले। काका। 1 रुपया के इनाम लेबे तैं? हाँ? काका, जब तो नदिया में फेंकन त कैसन लागत रहा? हाँ? कैसन लागत रहा? अरे, उ त हम जनते हैं, पौड़े आवत निकल आए, फिर ओकरे बाद कुश्ती तब से लड़ाई ना गए, उन्हन डराए गए कि बुढ़वा जब आए, तू डराई गया। हम ना। तनी ए दीदी, ए, तनी एक झाड़ू तनी दे दे तू त। अरे, तनी दे दे तू। बारिश में दुआर ना बटोरे के, चल इंजन तोर चालू करिया। ए बुढ़वा, हाँ? रुक, पहिले तनी एक बात बता देई का? कि इंजन हमार जवन बाटइ ना। हाँ। दुआर भाई का दुआर बटोरी। अरे, ई बता, त चार मिलन के तैं अकेले उठावत रहे, इतना बड़ा पहलवान, इतना बड़ा पहलवान। अरे, तोरे अंदर। मौसी के लिलगा ले जाए, एकरे नाते कहीं तोर दिमाग खल्लुक होइ गया। ओन्हन हम्मे उठाए के लइके नदी में फेंके, ई कहे नहीं तो। अरे भंटवा, इधर आओ, इधर आओ। तो उन्होंने इतना ज्यादा उ है कि तैं गइले पी के अइले, आ चलबे हमार इंजन चालू करबे। आज हमार जनरेटर तोरे बस के नाई बाटे। अब एक चांस, चल देख ना चालू करी ना, तो हम तोर बुढ़ऊ नाई, तो ई हमार पतो ना। पतो ना, सही कहे, चल। ए बुढ़वा, हाँ? हम तोर पतो ना हैला। निकल, निकल। आवत हैला, चला तू घरवा। ए पतो, आवा तू चला, एक चांस, आवा, एक चांस। अगर आज चालू ना भल ना, तो ई जान ले बुढ़ऊ, तोहार आज ना हाथ गोड़ तोड़ के छटका देब, खाना पीना बंद कर देब। अगर चालू कर देब तब? अरे, ओ, बतिया करने। अगर चालू कर देब तब? हाँ, चालू कर देबे तो 1 रुपया हमहू दे देबे। मौसी के अपने नंबर दे दी बस खाली। आओ चल, चल आओ, आओ चालू कर दिखाई बा। बोल का, का करे बिना यहाँ खड़ी करे, बोल। यही बिदा खड़ा करे ना बुढ़ऊ, कि पी के आल हुआ ना? हाँ। इंजन चालू करा। इंजन चालू करे का? हाँ। इंजन त चुटकी में चालू हो गया। कैसे? हाँ। देख, इंजन में का होता है? एक ठे इतनी बड़ी डंडी होत है और इतना बड़ा हैंडल और इतना मोट के ओमा बिल रहत है। जब ओमा डाल के ऐसे ही धक घुमा देबी ना, बस चालू, इंजन चालू। हाँ, करे। बतिये बा खरखटिया नाही, मेहरी बा घर खटिया नाही। बस बतिये त बा, हाँ? तोसे कहा, कई बारी कही कि तोसे हमार इंजन ना चली, लेकिन तैं मनते ना हुए। सुना एक बात, मेहर वाली अगर बात तू कह दू ना तो सुना हमार बात। मेहर वाली अगर तू बात कह दू ना, जौनी दिन तोहार मौसी खाली हाँ करीन, ओई दिन देख लू, यहाँ मेहरारू आज खड़ी हो जाए। तोहार मौसी खाली हाँ करे बस। मौसी से हमरे हाँ करवइबे? हमरे मौसी से हाँ करवइबे? आय? अच्छा छोड़, इंजन चालू करे को ना। ले, चालू कर। हाँ, देख, देख कैसे चालू करी। एक मिनट में, एक मिनट में। एकर मोट होई के कारे डंडवा, हैं? करी मौसी के लिए गाल है, जे डंडवा कौन मोट के लगा है? गाली दे, मौसी के लिए आज यार नीचे हो, हाँ? यहाँ चालू है। अरे जब तक हाँ। तोहार बेटवा रहल, रोज इंजन चलत रहल, लेकिन जब से बम्बई गल बाटन ने, एक दिन भी इंजन ना तू चला पावत हुआ। तोरे गाड़ी में दम ना रह गल अब। एक मिनट पर तो इधर आ, इधर आ। अच्छा, ई बताओ, बिना हमरा पूछे ऐसे डंडा ये काहे ते लगवाई? काहे लगवाई? नीचे मुड़ी कर, नीचे मुड़ी कर। यही रहा शुरुए से, यही शुरुए से हुआ। अच्छा। ये हुआ, देखा का मतलब हुआ? हाँ? अच्छा, अच्छा, रुक, 1 मिनट, चालू करत है, रुक। इधर कर, इधर। तो इहे चालू कर दे। आ? ए, पतो नहीं, रुक। तो पी लेबे, गाड़ी भर ले, तो इंजन चालू करे अइबा। आ? रुक, हम बताओ तो कैसे चालू हो। चालू कर। पहले तो एमा ना हाँ? मोबिल डाल, मोबिल। तब ओकरे बाद सही सही हले, एकर कुल जाम होई के हो, जाने? हलाओ नहीं तो हम चालू करत है, हलाओ एके, हलाओ। अगर हल जाई ना, तो तोहे हमने इतनी हाथ मारब। देखा, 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 ये कहते हैं, पिए हम ही नशा करे होता। हाँ, भगवती माई ले जा, नशा ये है, ऐसे ही ऐसे जाई, आई में डाल। ऐसे? हाँ। रुक, हट, हट। रुक जो त, अब तोर इंजन चालू कइके हम देखाइब, रुक। देख। अरे, माता माई ले जा। अरे, बस कर, पोक देबे। अरे, बस कर, कहा तिला राज, यही हग देबे त हम एक साफ करे कोई। खड़ा हो। क्यों रे? जा, ई बता, तेरे बस के नाई बाटे। आ जब तक हमार आदमी रहल ना, तब तक हमार इंजन चलल। अब इंजन न चली, जान ले। रुक, 1 मिनट, तहीं खड़ी रह ना। एकर ज्यादा पुर्जा जाम हो गया। प्रदीप को बुला के लेके आवत है, ये भाषा एकर इधर आवा, इधर आवा। बोलाइबा ना प्रदीप के? हाँ, हाँ। बोला जाता ना? हाँ, तो जो बुला के लेके आ। जो, एकरे चक्कर में हमार इंजन ना चलत बाटे, इतनी गर्मी होत हुए हमरे। हम ही देखे चालू करके।